का हो बलराम? हाँ चिरौंजी। कहाँ से लौट्या? कहाँ से लौटे यार, आज चला गए रहे सब्जी मंडी। सब्जी मंडी? हाँ। कौने सब्जी मंडी? यही जौन महुली चिरबिला के बगलिया है। महुली? महुली के रहा भोपिया मऊ? नाही, भोपिया मऊ ना गए, महुली पहुँचा रहे आज। का ले गए रहा वहाँ मंडी में? अरे सब सामान ले ली, लेकिन एक चीज लेक हमार हिम्मत ना पड़ी। बार बार सोचे, 10 बार सोचे है, मगर हमरे दिमाग जान ना, ओकर सुनते मान भाव ना, हम होइए बेहोश। का? टमाटर के भाव। टमाटर तो बे आसमान छुअत है। अरे जब टमाटर के भाव हुआ पूछे पहले तो हमका तीन तमाचा मार दे। काहे के? बहन टमाटर आज गोटा जी। हाँ। अब तो ना बोला टमाटर जी। टमाटर जी? हाँ, तब भाई मारो खाए, आ टमाटरो ना लीन, पैसे ना बचा। तो टमाटर के मतलब इस टमाटर कदर हो गया, टमाटर के जी लगावत रहा हुआ तू। हम कहाँ लगाए, हमका मारे हुआ पहले। मारे ने? कहे ना अब टमाटर जी कहे, टमाटर ओसना कहे, नहीं जान ले इनके बढ़ गया है अब ओहदा। बहुत मारा गया का तू? नहीं, दो चार टमाटर हम भाग गए का तू? तो तोका टमाटर के चक्कर में काहे मारे, हमरे ई बात ना समझ में आवत गया। यार, टमाटर के भाव सुनत है, कनवा एकदम खड़ा हो गए तो है अब। टमाटर के भाव सुनत है, का है बतावा? अरे यार, 160 में बिकत है, जानते ना का जाने? नहीं, हम तो नहीं जानते, हम आज तक टमाटर नहीं खरीदे। मटर के भाव छोड़ा भाई, टमाटर एक नंबर पे चलता है सब्जी मंडी में। अच्छा, तो भोपिया में वाले में का रेट है? हुआँ गबे रहे ना, हुआँ जा, फिर जा मार खाए। तो मारा गया टमाटर के चक्कर, मतलब। हम सब्जी भी एको ना लाओ। काहे इतना महंग होगी टमाटर? चलते ही जानता ही बगीचे में बोआ है, का जानते हैं? जौन जौन घास यहाँ का का बोलते हैं, ओका सब उचार के खाब। चकावड़ उकावड़? हाँ भाई, अब हमरे बस के ना आया है, हाँ। चकावड़ आई, दू गो रोटी खा जाए। का करी, पैसवे ना आया, वही गरीब का है, ना खाब। टमाटरवा ही महंग खाए बा है ना। महंग? भैया हो, जब सरकार टमाटर के भाव जाए गिरे 500 रुपया। पाकिस्तान हो गया है, जौन 500 रुपये किलो टमाटर बिके है। ना गत बताऊ, 500 में दिखाऊ तो का 500 में जाए। तो के खाए टमाटर इतना महंग भा है? क्यों ना खाए, चोरी करा जाए फिर। टमाटर चोरी करबे? अब करे के पड़े, सब्जी मंडी चले हो, दो चार ठिया पे बगलिया के काम बन गए। कैसे चोरउबे? अरे सब दिमाग है, बताऊ। अरे बहिने बताओ ना, जना सबेरे निकल चले होए। हाँ, तो बहिने देखा, ऐसा है, हम जाब हुआ ना, हम रेट भाव करत रहब आलू, धनिया, मरचा। अब पीछे से एक जने के लगाए दे, वैसे चार पांच टमाटर गायब कर दे हैं। आ काम बन के गया। गायब करे? अरे साथे लेहे रहब यार, एक दो लड़के के का लेहे रहबे? अरे यहाँ चिरौंजी, चुन्नी, पलकू, ये सब कौने दिन काम है? ये सब जइहन तो रहे, तू मार खाए क्या सोचत रहा, उनहु सब मार खा टमाटर के चक्कर में। अरे ना मार खाए, नो, नो, नो। बता दे, मोबाइल नहीं है यहाँ पे। लेकिन एक चीज जान ला, मेरे हाथ में।